अबे साले। भाभी जी। का भैया? कहत है भौजी, कैसे किलो दू तरबुजवा? अरे भैया, कहत हई, जौन आटी बाटी दे दिया, तू लेके जा चुन मार के। अरे, ऐसन कैसन कहत हऊ भौजी, आए धंधा से मजाक करत हऊ तू? अरे, धंधा से मजाक नाहीं करत हई। कवन चाही तोहे? इहे चाहे, इहे हरियर का। हाँ, तो एक काम करा, बोरिया ओरिया लाए है? ए भौजी, बोरिया लिया है। हाँ, तो एक काम करा, जितना तोहे मन करे उतना ले ला। अरे भौजी। हाँ, कुल ले। हे, यो ले ला, यो ले ला। भौजाई रहे तो तोहरा के नैया रहे। हाँ, हाँ भैया, ले जा, ले जा। बस कर भौजी, अब ऐसे ज्यादा नाहीं जाए। अरे लेहे जाता। ई कहते भौजी, कै रुपया भय तने के? अरे जा तू चुप मार के लेके, हम तो कहते और लेहे जा। काहे भौजी, काहे ऐसन कहत हऊ? अब का बताई तोहे आपन दुख भरी कहानी। अरे बतावा भौजी, हमरे लायक कुछ होए करब ना। अबे साले। हमरे नैहरे बियाह पड़ा बा हमरे छोटकी बहिनिया के, तो हम इनसे कहे है, जौन हमरे आदमी है, कहे हमें चल लियाए के नैहरे और शॉपिंग कराए दे। तो नदी गाड़ा हमार आदमी कहता कि जब तक पूरा तरबूज बेचाए न जाई, तब तक तोके नैहरे न लिया जाए, न शॉपिंग कराई। अब बतावा का करी? ई बिना तू फ्री में बांटत हो? हाँ भैया, हम सोचत है जल्दी, जितने जल्दी हो सके उतना जल्दी खाली हो जाए, उतने जल्दी हम नैहरे पहुँच जाए शॉपिंग के साथ। कौन हो रे? आए, ग्राहक आए हैं। चलो भौजी, जा राम। हाँ, जा, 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 जल्दी से।